वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हेलो। हेलो। हाँ, और ठीक है? हाँ, ठीक है, तुम ठीक हो? हाँ, बढ़िया है। देखातिउ नहीं, कहाँ रहत हो? मस्ती चल रही है। अरे यार, तबीयत नहीं सही रहते ना। का? तबीयत नहीं ठीक? नहीं। चली दवाई ववाई कराइ दी। हेलो, हेलो, कहाँ चले गए हो? Hello, hello. अब पता चलेगा। ई बताओ, कौन यहाँ फोन करे है? अरे, ऊ कहा कि ई ऊ ना करो, सही सही के नाम बताओ। जब बताई था ना, हमें नहीं पता, ई रॉन्ग नंबर। संगीता ही फोन करे रही। चलो, तुम्हें तो बताई थी। अबे साले। पैसे अरे बतलात रही, तब हम राखी भरता है ना, तनी देर से कहिता हेलो हेलो करी। तोरे ज्यादा आशिकी के भूत चढ़ गा है। सही सही बता देता, कैसे बात करत रही, मारब तोरे पीठी पर के बकला उकियल दियब। जौन पीके के भाई हैं विनीत, उनसे बात करेगा। उनके तरी बड़ी औकात हो गए। ले अच्छा एक काम कर, फोन करके उनका बुलाओ। अरे बाबा! अबे साले। ए, सुनबू, कऊ आए तो इन घरा मा। तुअर अतरी बड़ी औकात होई गई कि हमरे मेहरारू से बतलाबी। हुआ के हेन मुंह दिया, तोहार अता पता केहू ना पाए। और तो तै ब्लॉक नहीं कर सकत रही से का? ए, खबरदार, अगर उके हाथ लगा दो तो हमसे बुरा केहू होए ना। अरे भैया, तू नहीं जानते, बहुत काट का है, हमरे रहते हुए दूसरे लौंडा से बोलत है। बहुत सही करे भैया, मैं वही जगह दो तीन हाथ मारा, समझाओ भल के इनके समझन में नहीं आती है, तोरे घरे लेके आवा। हमहू तो इनका दुइनो जने के मारत मारत, समझावत समझावत थक गइन। जब मनता ही नहीं तो का कही डाई इनका, बताऊ। अरे भैया, उका बेचारे काहे मारे? अगर मरे इनका तो ई तो हैजा काटे के मारो, सारी गलती है का है? नाही बच्ची, इनके कौन गलती है बेचारे के, जौन इनका मारी? मारी तो हम इनका मारी, जौन हमरे मेहरारू से बतलात ही है। अरे भैया, ई तोहरे मेहरारू से बतलात, तो ई हैजा काटे कैसे बतलात है? अरे भाई, झूठ बोलत है, हम इके मेहरारू से बात करी थे ना। अरे, हम करी थे, तय करे थे। हम करी थे, हम करी थे। हम करी थे। पहले हम करी थे।